केकर जगवलू हो भगिया गोरी, केकर जगवलू हो भगिया गोरी, केकर जगवलू हो भगिया गोरी, केकर जगवलू हो भगिया गोरी। तो हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवनी बगिया ए गोरी, तो हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवनी बगिया ए गोरी। त हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवनी बगिया ए गोरी, त हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवनी बगिया ए गोरी। हाँ, हाँ, माई लोग, हाँ, हाँ, इहे कुली गायु, इहे कुली। अरे अम्मा, का भवा? आजकाल इहे चलत बा। हाँ, बूढ़ा, हाँ, तू तो मोबाइल वोबाइल चलउबे नहीं करती, फेसबुक वेसबुक, नहीं तो तुहूँ का पता हुअत कवन गीत गाना यही समय चलत बाई, कवन नाई। अरे बूढ़ा, ई आजकाल के ट्रेंडिंग सॉन्ग I चलत बा, ट्रेंडिंग सॉन्ग। भतार काटियो नहीं के, यह कौनो गाना आय? यह कौनो गाना आय? सुबेरे सुबेरे उठ के भजन गावे के चाही कि का बाई, जवन गावत यहाँ तो सब जानी। देखा बहिनी, शुरू होई हमरे बूढ़ा के कथा भागवत। अच्छा, तब हम जाती है गन्ना छोला, वही डड़प कटत बाटे मंगरू के। जाई दुई पोरी छोली लाई। गेड़वा आने आवे के पड़े अम्मा। का करे अबू जुल्फा गेड़वा आने? का करे अबू? हम बाहु भाली बहिन हई, लइके चली आउब हम लादे दुई दुई पोरी। अरे अम्मा, का इतना टनटनाती है, एक टाइम तो पूछती है आवे के पड़े कि ना, नहीं के। देखत यहाँ बहिनी, नीक बात कहा तब भव, और बेकार बात कहा तब भव। बूढ़ा कैसे बकतही रहत है, इस समय बूढ़ा से बोले के नाय मना कहत। हाँ, तो हम जाती है मोटकी गन्ना छोले। अब बढ़िया सब्जी बनाए निमोना के। आज निमोना बने के चाही। अरे बूढ़ा, कई दाय बताउबू निमोना बने के बा, निमोना बने के बाटे। भिनसरवा से पाँच छह दाय कही चुकी हूँ। अरे निमोनवई बने बूढ़ा, निमोनवई। हाँ, नहीं के दौड़ दौड़ है, एक कई बातें रहते यहाँ। अरे मोटकी। का बा अम्मा, का बा? निमोनवा तही छौके, तही बनाए निमोनवा सब्जिया। हाँ। एने दखिनाही वखिनाही बनावत ही, नीकई नाई लागत किंचो। ते बनावत ही मोटकी तो बढ़िया चोखात है तोरे हथवा के। तो निमोनवा तही छौके। सुनती है मोटकी, सुनती है? तही बनाए निमोना। अरे हाँ अम्मा, हम ही बनाऊ बस। बनाए के धर दी थी, एक एक आइटम बूढ़ा गांठ लिया थी। आ कहती है हमरे हाथे चोखाबे नाई करत। बुढ़ंचा नाही तो। हाँ मोटकी, वही वथू मा, का कहती, वही डिब्बा मा, डिब्बा जवन बाय बड़का, वही में एक छोटकी डिब्बा बाय, वही में एक डिब्बी और बाय झीन भरे के लाल लाल ढक्कन बाय। वही में धरे है हींग, आ हींग के बढ़िया तड़का मार के बनाई निमोना, बढ़िया मस्त चटपटेदार। अच्छा ठीक बा मोटकी, जात है तो फिर हम निमोना बना के धरे रहे, अबे आओ तो खाब। हाँ अम्मा ठीक बा, मुला कहाँ कही हींगिया अम्मा, कहाँ धरे यहाँ? अरे वही किचनवा में बाटे, किचनवा में एक ठे डब्बा बा बड़ा के, वही में एक डिब्बा और बा, वही में एक डिब्बी और बाटे छोट भरे के, वही में लाल लाल ढक्कन लाग बा, वही में धरे है हींग, वही हींग एक तड़कवा मारी तो बढ़िया बने मस्त निमुआना। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा। देखियो बहिनी, देखियो हमरे बुढ़िया के बकतही, देखियो। जानत है बहिनी, कहती है हमार बुढ़िया हमका देख के ना यस जरत है बहिनी, यस जरत है कि काउ बताई। तो बहिनी, दुई आँख तो बहुत करत है हमार बुढ़िया, हमरे बड़की जीजी के बहुत मानत है, हमका एकदम नाई मानत जानी बहिनी। जब देखा तब चिल्लावा करत हमार बुढ़िया हमका, चाहे केतना टहली हम कई डारी। मुला ई बुढ़िया हमसे खुश नाई रह जानी बहिनी। मुला बहिनी जानत हो, जे बेकार रहत है ना, उहे कामे आवत है बदिया में, हाँ, उहे कामे आवत है, जे नीक रहत हो नाई। बताओ बहिनी बूढ़ा के बताओ, समो आवे दिया, तो बताओ बूढ़ा के। अरे कहाँ आज दखिनाही, कहाँ आए तो भुनुन भुनुन लगाए है। कुछ ना बड़की जिज्जी, हमरे गुस्सा लागत है बूढ़ा के ऊपर, बस और कुछ नाई। अरे का बा बहिनी? जा बड़की जिज्जी, सब कुछ अपने अँखिया से देखत है, तौने कहती है का भावा। सुनी ना जिज्जी, अबही कैसे कहती रही बूढ़ा, हमरे हाथे चोखाबे नाई करत है। बतावा जिज्जी, खाना हम ही बनाई थी रोजे दू नटिया में, बूढ़ा उहे खात ही, और कहती है कि हमरे हाथे चोखाबे नाई करत। यह कोनो बकतही आय जिज्जी? अरे दखिनहा बहिनी, परेशान ना हुआ तू, बूढ़ा तो आदत ही आय बहिनी, जानत ही उनके आदत खराब बा, तो का करे उनके बात के लइके तू परेशान होइ जात ही। हाँ, छोड़ा जाए दिया, जवन कहे तवन सुन के एक कान से एक कान से निकाल दिया जा, जाने बहिनी, फालतू ना परेशान होए के चाही। हाँ, और का दखिनहा, बड़की जिज्जी सही कहती है। पूरा राम दिखाती है बड़की जिज्जी, तू ही जवन है वो ललका जिज्जी, तब हम ये घर में टिकी है जाने जिज्जी, नहीं तो हम ये बूढ़ा के, बूढ़ा से हमार एक्को दिन का पटनी न खात। जानी जिज्जी, हम कहिए ना भाग गए हुए तो अपने नैहरे। अरे नाही दखिनहा बहिनी, ऐस नाई कहे के चाही। अरे बड़की जिज्जी, कौनो बढ़िया आइटम बनत बा का आज तीनों जनी जुटिया? अरे आवा चटकीला, ये का बनत बा? भात, रोटी और निमोना के सब्जी। हमरे बूढ़ा निमोना खवैया हैं मटर के, तो उहे आज चलत ही बनावे। अच्छा, अच्छा, आई दिन तो बढ़िया मजा आवत है निमोना मोना खाए में। हाँ बहिनी, और का। तो का भा बहिनी, कौनो काम से आए रही हो? हाँ बड़की जिज्जी, काम से आए रहे। यह देखा, आई गई ना पाए। कौन काम रहा हो चटकीला? ए बड़की जिज्जी, थोड़ी के नून चाहत रहा। नून खतम होइ गवा, सब्जी छौंके और डब्बा में देखा थई नून नाई। दे दे तो बड़की जिज्जी, दो चम्मच नमकवा। अना दो ढोला नूनवा दे दिया, ढेला वाला हुए तो। इनका भतार काटो का नून तेल घटा रहत है, कभो नून ना तो कभो तेल ना। चली आई है मांगे, दौरी दौरी। जा ले लिया चटकीला बहिनी जा, वही किचन में बा डब्बा में, जा ले लिया। हाँ बड़की जिज्जी। हाँ, जिज्जी का करे बहरा बनावती है खाना, किचन में काहे ना बनाई? चटकीला का बताई, गैसवा ही खतम होइ गवा, त चूल्हा बारा गवा बा यही बहरवा। आ ठंडिया में भले बाई चूल्हवा, जाने बड़की जिज्जी, किचन में बड़ा जाड़ लागत है, हियाँ बहुत बढ़िया बाटे, बढ़िया घामो लागत बा, आँचियो लागत बा, तापा करा बनावा करा। हाँ, हाँ, फुले, ठंडिया में चूल्हा भले रहत है, बढ़िया ना, ठंडी नाहीं लागत है खाना वाना बनावे में। अब गैसिया पर तो बड़ा जाड़ लागत है, तापा के मिलबे नाहीं करे। हाँ, उहे तो बहिनी। दीदी जात है, ननवा लेके जात है। जा ले लिया, जा ले लिया, वही बाकी चलाओ। अच्छा, ए बड़की जिज्जी, लिया जिज्जी, लिया रोटिया तू बनावा, हम जाई ले आई घरवा, नाहीं तब बूढ़ा गुस्साबो करिहैं। हाँ, जा, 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 ललका, जा, ले आवा, जा। तो बहिनी, भात रोटी बनि गए, सब्जी छौंक दे है, सब्जी पाकत ही बाय। जाई देखी बहिनी, पड़ैनी अखियाँ तंची दही मिले तो ले आई। हाँ बहिनी, हाँ, दहियावा ऊपर से डार दिए ना, निमोनवा मा, तो बड़ा बढ़िया स्वाद आइ जात है। बहुत टेस्टी लागत है जानू बहिनी, बहुत टेस्टी लागत है। हाँ, जाई देखी पड़ैनी अखियाँ मिले दहियावा तो ले आई थोड़ी के, डार दी, ताकि हमारे बूढ़ा खाए के खुश होइ जाए। बहिनी, ऐसे लखा कियो सब जनी, कुकुर उकुर ना आवे जो ठाल दिए हमार खाना वाना। हाँ बहिनी, हम झरा से गए, अब भरा से आए, एक लपक्का मा देरी ना लागे। देखे रहो बहिनी, हमार खाना देखे रहो। अरे मोरी मैया, कुकुरा के देखा। दत, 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 दत। लइगा हैया काटा, लइगा पंडितवा, लइगा कुकुरा, जुठार दिहिस सब्जिया। बहिन आइ भाग्या हैया काटो, बहिन आइ भाग्या। दत, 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 दत। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। कहाँ रे दखिनाही? अरे हे बड़की जिज्जी, कहाँ रही हो, का करत रही हो? कुकुरा आए रहा हैया काटा पंडितवा, सब्जी जुठारी के चला गवा चाट के। आहि रे मोरी मैया, कुकुरा जुठार दी सब्जिया, जुठारा दे का लखे? आहि रे मोरी मैया, मने ने मना जुठार दीस कुकुरा। बड़की जिज्जी, हाँ, उहे उजर का कुकुरा पंडितवा हैया काटा, उहे आए रहा। चाटत रहा निमनवा, उ तो कहाँ पहुँच गया हूँ। तब पूरी कराई है सफा कर दिया था। आहि रे मोरी मैया, अब का हुए? बूढ़ा कहे रही निमोना का सब्जी बनाई, हींग तड़का मार के बढ़िया चटकुआ रे। अब ऐसे बनाए रहे हो। हैया काटा तुम्हारी सब भरभंड कर दी से। हाँ? अब का हुए रे दखिनाही? अब का हुए? का हुए का बड़की जिज्जी? अब कुकुर जुठार दिया बा, तब खाए लायक थोड़ा बा, बहाइन जाए, उ बेकारे हुए। मोटकी, या मोटकी। हाँ देखा बड़की जिज्जी, बूढ़ा आई गई। काहे नहीं बोलत है कौनो? हाँ, का हुआ अम्मा? अरे बना खबा मोटकी, बना, निमोना बनाए। हाँ देखा बूढ़ा के। अम्मा, हाँ, बनाए है, बनाए है, अम्मा बनाए है। निमोना बनाए है। ला दे, लाओ, पास, लाओ, खाई दे कबर। भूख लाग बा बड़ी जोर। अरे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, बूढ़ा का उहे कुकुरा जुठवा खवाई दिहियो। अरे चुपी मारे रहो दखिनाही, चुपी मारे रहो। आज बढ़िया बना बा हमरे मन के खाब। इतनी बढ़िया चखाती बाई सब्जिया। बहुत स्वादिष्ट बनी बा एकदम, तो हमार मजा आइ गए, मजा है। अरे तो बूढ़ा हमा बढ़िया विटामिन मिली बाई ना। कुकुरा का है, कुकुरा जुठारे बाई ना, तो काहे ना चुअख लागे। अरे दखिनाही चुपी मारे रहो। पूरा हमार मटकी आज तो हमार दिल जीत रहे। बहुत बढ़िया सब्जी बनाए है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया चुअख लागती बा। हौ लाई अम्मा, हौ लाई सब्जी, हने मना हौ लाई। हाँ, लाई आ बहिनी, लाई आ, थोड़ी कम लाई आ, एक कटोरी। देखियो बहिनी, देखियो। बड़की जिज्जी कुकुरी जुठारा खवाए देही बूढ़ा का, देखती है बूढ़ा कैसे बखाना करती है बड़की जिज्जी का। भले बहन का बुढ़िया कैसे चाही।